भइया बाबू लोग नमस्कार। और बताओ का हाल चाल बाय आप लोग के? भइया काम धाम कुल खतम होइ गया, बर्तन वर्तन माज लिहन है, खाना वाना बनाई के धई दिहन है। अब झिनकू बप्पा कान कहाँ बाटे, आई जाते तो खाए वही लेते। अब फुर्सत भा है, ललकी गोहराए रही, कहत रही आई बड़की जीजी घर, ललकी दखिनहिया दोनों कान कहाँ ही। भतार काटिन के काम परत है तबे बड़की जीजी खेरत ही, इतनी अनहरे हई। या बड़की काकी! आए, ई आज फुलगेना हमरे घरा का करे का आई है? अरे आओ बहिनी आओ, ये फुलगेना का है दुआरिया बैठी बाटी, औती नाई, आओ का है? बड़की काकी हो, तोहरे दूध हो तो दई दियो, हमरे घरे रिश्तेदार आए बाटे, चाय वाय बना के देवे के बाय, दूधवा हमरे यहाँ खतम होई गए। अरे जाओ बहिनी, तू जौने टाइम पे आयु दूध मांगे, अबहीं तुरंते जावन में छोड़न है दही जमावे कत्ती। 10 मिनट पहिले आए होती तो दई देती है, जौनो ना छोड़ के तुरंते निकरबे करेन है। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियर गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। देखत भइया बाबू लोग, दहिजरा के पूत ई जवन बाय ना, करेठवा, जहाँ जाओ, तहाँ पीछे पीछे लाग रहत है। 1 मिनट नाई छोड़त है, पीछे पीछे हरदम लाग रहत है। कहाँ हम जाइत है, काव करित है, 24 घंटा हमरे ही फेर में रहत है। आए करेठवा से कहित है मोबाइल रिचार्ज कराइयो, आर.के. टच कार्टून देखे है, तब इनके नाई कुछ सुझात बा। और बस दौरा करिहे हरदम पीछे पीछे, अब देख देख हरदम गाना गइहे। बड़की अम्मा की जय हो। जय हो, जय हो। कहाँ घूमत है रे? हाँ? तोकर माई आए रही, हेरत रही तोका। हाँ? अब कहाँ ते घूमत है? अरे बड़की अम्मा, वही बगिया में हम खेलत रहन। फुलगेना के देखे ना, हम कहन का करे जात ही, कवन काम बहिन नाते हम दौरा दौरा आयन हैं। देखो कल्लू, एक दाईं नाई तुहैं 13 दाईं समझाए बाटी। हम जहाँ जहाँ जावा करी, हमरे पीछे पीछे ना घूमा करो, जानो? ना हमार मम्मी पापा देख लीहैं ना, और जान जइहैं ना, तो तुहैं कूट देइहैं, जान लियो। जब देखबो तब, गोबर पाथे जाइत है तो, खेते जाइत है तो, जब देखबो तब गाना गावा करबो। हाँ, कहूँ जान गए हमार भैया ना, तो पीट दी तुहैं, जान लियो, हम बचाए नहीं पाई तुहैं। हाँ, ई बात तो सही बात। ते काहे रे एकरे पीछे पीछे घूमत है, हाँ? जान गए एकरे घरा वाले ना, तो तोर कुटाई कर डरिहैं, जान ले। बड़की अम्मा, तोहरो बात है, जानत हू आज तक कल्लू के मारे वाला कोनो हथियारे नहीं बना है, केहू कल्लू क अंगुरी नहीं छुआ पाई, सबके कमजोरी हमरे लगे बाय। लेकिन फुलगेना, तू का करे के आए रहू आज, हम समझ नहीं पाई थे। काहे, हम कौनो कामे करते आई, तुहे काहे बताई? तो इतना भड़कत का बाटू? अच्छा बड़की काकी, हम चलित बाटी। करे कलुआ, ते काहे वका हरदम परेशान करे रे? जौने दिना जान गेन ओकर माई दादा ना, तुहे कूट डरिहन। हाँ, करियऊ, जौन और करिया बाटे ना, मरिहे कूट कूट के तुहे और करिया कर डरिहन। का कही, नीक बात कहो तो रिसियात है, इनके पीछे पीछे हम आए रहन। हम तो आए रहन बड़की अम्मा के लगे कि भैया चलब एक रोटी खाई लेबै। हम्मे का मालूम रहा कि फुलगेना यहीं आई बाटी। बड़की अम्मा, कुछ बनाए हो तो दे दो, खाई ली, बहुत भूख लाग बाय। अबहीं तक कहाँ रहे हो तू, हाँ? जब खाना कुल खतम होई गए, तब तू आवत हो। जा वहीं एक रोटी धरा बाय और थोड़े दाल बाय, खाई ले और जा खेल। ठीक बा बड़की अम्मा। अरे बड़की जीजी, ए बड़की जीजी। आई गई भतार काटो लोग, आई गई। अबहीं तक नाई देखाई पड़त रही। आओ, आओ ललका बहिनी, का है बाटी, अउतू नाई? और कहो ललका बहिनी, अरे दखिनहा कहाँ ही, असाई देखाए नाई पड़त ही। अरे बड़की जिज्जी, तोहसे का बताई, हम उड़ते उड़ते खबर सुनेन है, कहूँ कहियो न त बताइत बाटी तुहैं। यह साई दखिनहा के ना, हम्मे जान केहू चक्कर चलत बाय। अब फोने फोने आवत है असाई। हाँ, अब कान का लइके दिनौ रतिया फोनवा कुदुर बुदुर करत ही। त हम कही के जाने कलुआ के पापा फोन करे हुए। लेकिन कलुआ के पापा यतना एक एक घंटा घंटा नाई बतुआत हैं। और हरदम फोनवा ले ले कान कहाँ व्यस्त रहत ही वह असैतिया। हमहू कुछ समझ नाई पाइत है, हमें लागत है कुछ दाल में काले बाय। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। जाओ बहिनी, आग लागे, धुआं फूटे, सुलगा पड़े दादा। इतना त लड़के होई कहाँ है, वो फोन में बतुआत बाटी। अरे जिज्जी, हम आवत रहन ना, तो हम गए रहन उनके घरा, तो केउ बोलिस नाई। और कलुआ जनते हो यार वार घूमा फिरा करत बाय। और सलोनिया चली गई हुई पढ़ाए। और इनके बूढ़ा बूढ़ी अपन खेते वेते में यार वार भागा रहत हैं। तो ये एकदम फ्री रहत ही। या शायद हमरहुन से नाई मिले उले आवत बाटी। हमें लागत है कि वही पूरब वाले खेतवा में गए होइहैं। फोन आए रहा ना, ते कही हैं कि हम जाइत बाटी खेते, हम लम्बे लम्बे सुनेन है। तब चलो बहिनी, आओ चली खेतवे में देखा जाए। देखत हो भइया, हाँ, हम कहे के तो होई पुलिस, लेकिन ई लड़की के चक्कर में मिले कत्ती हमें चोरी चोरी आवे परत है। बताओ, इतनी हमार चलती थाने में बाय कि अगर हम खड़ा होइ जाई तो अच्छे अच्छे क्रिमिनल के पेशाब उतर जात बाय। अब लड़की के चक्कर में हम बताओ खेते खेते ई हमार इमेज होई गा है, काव कही? इतना देर होई गे, लेकिन फोनवा लगाएन है, आवत नाई, कहत रही अब्बे आइत है, आइत है। अब्बे संझो होत बा, केउ देख ली तो कही दरोगा जी खेतवा में बैठ के का करत बाटे। इतना देर से खेते में बैठा है, अब्बे केउ देख लिया तो बदनामी ऊपर से थू थू अलग से होई। इतना बेइज्जत करवावे नी मेहरारू, काव कही है मेहरारून का। कहत रही टइमिया से आई जाबे, लेकिन आए नाई। अच्छा नाई आवत ही तौही के ठू गनवे गाय ली थी। अरे जहिया तू चली गइलू छोड़ी के हमके, जहिया से चली गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान, ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। अरे तू चिंता ना करो, हम आई गए। इतना देर से यहीं इंतजार करवावत हो हम ही खेते में, अब्बे केउ देखत तो काव कहत? अरे तू नाई जानत हो, हम शादीशुदा है, तुमसे कैसे मिले ऐसे चली आई, केउ देख ओख ली तब? अरे तू नाई जानते हो, हमहू तो बहाना वहाना मारे पड़त है। बड़की जिज्जी हई हमरे, ललका हई, सबका बहाना मार के तब तो आवे पड़त है मिले तुमसे। बताओ उनके लोग का कौन बहाना हम लगाए के आई मिले? तहार कौन है, तू तो मर्द हो, कौनो बहाना कइके खेते और कुल जगह ही चला जाबो, आ हम कैसे आई? तू समझते हो ये नाई, तनी भर समझा करो। तू मर्द हो, हम तो मेहरारू होई, कैसे ऐसे हम मिले चली आई? शादीशुदा होई, हम जनते हो। अरे हम कहे का तो हम पुलिस इंस्पेक्टर होई, अच्छे अच्छे पेशाब उतर जात रहा, लेकिन तू इंतजार में हमरे पेशाब उतरवाई दिहू। मने बताओ, हम यहाँ 1.5 घंटा से यही इंतजार करी थे खेते में, तू अब आयु है मिले हमसे तू? अरे हमार राजा रिसियाओ ना, रिसियाओ ना, जानते हो घर गृहस्थी काम बाय, कुल काम धाम खतम करके यार वार बहाना मार के तब आवे परत है तुमसे मिले कत्ती। अच्छा चलो ठीक बा, ठीक बा, हम मानित है कि घर गृहस्थी में आदमी परेशान रहत है, तो इतना दूरे काहे बैठी हो, और तनी भर लगा सट के आओ बैठो। अरे हम दूरे यह नाते बैठी रहन कि तू पुलिस इंस्पेक्टर हो और हम शादीशुदा मेहरारू होई, जनते हो केउ गउँवा उहाँ देख लिया ना तो झूठे बवाल हो जाई बवाल। और हम नाई चाहित है कि कोर्ट कचहरी हुए और पंचायत बैठाई हम अपने घरे। अरे तू एकरे कत्ती टेंशन ना लियो, एकरे कत्ती चिंता लियो, हमसे किए बाझी, तेका धारा लगाई के हम अंदर कई दिए बाय। अच्छा चलो ठीक है, ठीक बाय, कौनो गीत उत गाओ, हमरो मनोरंजन करो, हमरे दर्शकों का मनोरंजन करो और सबका दिल खुश करो। गाओ, गाओ, गाओ। इतना देर से तो इंतजार करवायु है, अब कौनो गौनई गाओ। अरे आवा ना लगा दी राजा, आवा ना लगा दी अखियाँ में कजरवा हो, कहूँ लागे ना नजरवा हो, अखियाँ में कजरवा हो, नहीं लागी नजरवा हो। अरे आवा न लगा दी रानी, आवा न लगा दी ढोढ़िया में कजरवा हो, लाही लागी नजरवा हो। अब ढोढ़ी में क्या काजर लगावत है, जौन तू कहत बाट्यो? अरे ई नया स्टाइल हुआ, केउ आँखी में कजरा लगावत है, केउ गोड़े में कजरा लगावत है, हम ढोढ़ी में कजरा लगाई थी, नया स्टाइल हुआ है, तही नाते नजर उजर नहीं लागत है। देखो एक बात सुनो, सुतारे रहो, जानियो, हमसे गंदी गंदी बात ना करो, जानियो कि नहीं? अच्छा ठीक बा, ठीक बा, हम सुधे सुधे गाइत बाटी। अरे आवा न लगा दी रानी, आवा न लगा दी अखियाँ में कजरवा हो, नहीं लागी नजरवा हो। अरे गाँव टोला कस्बा हिलैलु गली गाली, देखते तोहके लोगवन में माची खलबली। भइल बवाल हो बंगाल आगरा, कैले बा कमाल, हाँ, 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 हाँ। कैले बा कमाल तोहर लाल घाघरा, कैले बा कमाल तोहर लाल घाघरा। अरे देखत ही जिज्जी, देखत ही, कैसे बाहिन बाहिन डार के गाना गावत ही, हाँ? अँखियन कजरवा लगावत ही। अरे चुप रहो रे भतार काटी, चुप रहो। देखे तो दे, कवन कवन ये गुल खिलावत ही। हम थाईलैंड से नाई आए बाटी, हमरहू देखात बाय। अच्छा, अब हम्मा जाए दियो, नहीं तो देख लेई ना, तब बड़ी बेइज्जती होई। हाँ। अरे बाप रे बाप, ई तो दरुआ के पटाए बा दादा। ऐसे किए जाई बाज है, नाहीं तो कोनो केस लगाई के हमहू के अंदर कइ दी, हमरे बनवारियो जी के अंदर कइ जाई। जाए के मिले जुले जो का करे के है, लेकिन इनके वीडियो रिकॉर्डिंग कइके धइ लियो। हाँ, वीडियो रिकॉर्डिंग कइके धइ लियो, जब कहियो कोनो बात होए तब कहा जाए इन्हें। गोहराई का बड़की जीजी, गोहराई का? चुप रहो रे भतार काटी। हाँ, उ दरोगा हुए जानते ही, कहूँ केस वेस कइके अंदर कइ जाई, जमानतियो नहीं मिली, जान लियो। अच्छा, अब हमें जाए दियो, हमें जाए दियो, नहीं तो देख ली तो बहुत बेइज्जती होई। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ तू, लेकिन अब कहिया मिलबू? अब फोन वोन कइके बतुआई लेता तब का रोज रोज मिले आओ। हाँ, रोज बड़की जीजी और ललका जीजी हमसे पूछे कि केकर फोन आ, क्या आवत है, केकर आवत है, तो हम रॉन्ग नंबर कह दीत बाटी, तबे बच जाई थी। अरे भतार काटी, ई तो हम जानत रहेन एकदम बेवकूफ बा, लेकिन सबसे होशियार निकरली भतार काटी। अहो देखो, दरोगे के बझाई लिहिस।